वीडियो को लास्ट तक देखिएगा। Good morning daddy. का रे सोनुआ? जी। आ ये ते? हाँ, मैं आ गया फॉरेन से पढ़ के। ते तो सूट बूट चढ़ाए के एकदम हीरो लागत है। अरे, तो अपुन विदेश में पढ़ रहा था ना। विदेश पढ़ रहा था। चल, अच्छा घर में चल। ना ना, मैं इस घर में नहीं रहूंगा। इस घर में नहीं रहूंगा? ना ना, इस झोपड़पट्टी से मुझको बदबू आती है। का रे साले, इतना बड़ा तैं रहे, यही में रेंगत रहे नंगे, आज तैं कहत है हम इस घर में नहीं रहेंगे। नहीं नहीं, अपुन इस घर में नहीं रहेगा। चलो कहीं दूसरा घर लो बढ़िया, उसमें रहेंगे आलीशान मकान में। कहाँ इतना पैसा बा जौन चली तोहे हम दूसर घर ले जाई, आलीशान मकान में रहबे? मैं दे रहा हूँ पैसा ना। चला तब। चलो। अंकल जी। हाँ भैया। आपके मकान में रूम खाली है क्या? हाँ भैया, रूम तो बहुत खाली बा। दरअसल मेरे डैडी गांव में रहते हैं, झोपड़पट्टी में, उधर मेरे को बदबू बहुत आता, मैं रह नहीं पाता हूँ, तभी आपके मकान में रूम किराए पे लेना चाहता हूँ। ठीक बाटे भैया, चला रूम देख ला, अगर तोहे पसंद आए तो रूम ले लिहा। चलो डैडी जी, देख लेते हैं। चला। Wow, beautiful house. Uncle जी, आपका हाउस बहुत मस्त है। अरे तो भैया, बड़ा मेहनत से के बनाए है। हमको वो रूम दिखाइए जिसमें हमको रहना है। आवा, देखावत हई। देखा भैया, ये रूम बाटे। Wow, very very beautiful. Uncle जी, इस रूम का रेंट कितना है? खाली 10,000 रुपया। ओनली 10,000? हाँ भैया। डैडी। हाँ। अंकल जी को 10,000 रुपीज दीजिए। का रे साले, हम कहाँ पैसा देब? हमरे कहाँ पैसा बा? वाह, मेरे पास 5,000 है, 5,000 रुपीज दीजिए। का रे साले, हमरे 5 रुपया ना बा और 5,000 तोके कहाँ से लाइके हम देब? एक काम कीजिए, गांव वाला अपना जो झोपड़ी है ना, उसको बेच दीजिए। चल साले, बेच वही, बेच उसके तब आए रहे। अरे, तो वही बेच दा ना। दे ना, नहीं तब दे ना। वो अंकल जी, कितना देंगे आप? चला देख ली कैसन बा। चलो। अंकल जी, मेरे डैडी का झोपड़ी यही है। ठीक बाटे भैया, एके हम खरीद लेत हई। कितना देंगे? 50,000। ओनली 50,000? हाँ। डैडी, बेच दे। बेच काहे न ते, तोके पैसा पूर न पड़े, हमहू के बेच दे। अब चला ठीक बाटे, तोहन लोगन हमरे रूम में 5 महीना आराम से रहा, बिना पैसा देहे। ना ना, 10,000 आप लीजिए, 40,000 हमारा क्रेडिट कीजिए। ठीक बाटे, ले भैया 40,000। चलो। Hello daddy. हाँ। My friend आया है, आप जाइए, चिल्ड वाटर लेके आइए। का होई? पीना हम लोगों को, दोनों को। का रे साले, दारू पीबे? वाह, what is this दारू? ये गांव में लोग दारू बोलते हैं इसको। हाँ हाँ। अरे साले, दारू पी के नाश होबे रे। जाइए, वाटर लेके आइए। डियर फ्रेंड, हम लोग दोनों बोतल खत्म कर दिए, अभी तक आपके डैडी चिल्ड वाटर नहीं लेके आए हैं। लेके आने दो, अभी उनको हम बताते हैं। ले भैया पनिया। डैडी, आपको बोले थे चिल्ड वाटर लाने के लिए, आप नल से पानी भर के लेके आ रहे हैं। बहुत बड़का तू सरऊ अंग्रेज है, अंग्रेजी पढ़ के आए, अंग्रेजी। हम तोहार बाप हई कि नौकर हई तोहार सरऊ? पानी लेके आ, और फलाना का ढिमकाना। खेत बारी कुल बेचवा दे सरऊ, चल, चल, कुल उतार दे, चिल्ड पानी लेके आओ, तो हम चिल्ड पानी लाई कराओ। ठीक है साले, ठीक है, ठीक है, ठीक है। दोस्त लड़का है ये सरऊ, दोस्त लड़का।